ए, कहाँ का कलुआ कब से हम आइ के बैठा है, यही मेर ट्यूशन पढ़ियू? अरे काव करी, गए रहा गउँवा में गोली खेले गए रहन, वही बुलावे मास्टर साहब, काव करी, एकदम बर्बाद होइ गए, वही पीछे बर्बाद। अरे आवे दा, अच्छे अच्छे के सुधार दिए हैं, यनहो के सुधार दिए। अरे बहुत बिगड़ गए मास्टर साहब, सुधार दिए तो बड़ा अच्छा रहा। दिना भर घरा कहा था कि पढ़े लिखे से अच्छा है घरे रहब, जेबी में कट्टा धरे रहब। तू ओकर चिंता छोड़ो, हमार नाम है समझावन, हम यही मेर समझाई दियब ना कि मैं समझ जइहैं। लेकिन मास्टर साहब, बहुते मास्टर का रिजेक्ट कइ भए। वो आवत है, पहिले सवाल जवाब करत है, जे ओकरे सवाल का जवाब दइ दियत है, वही से वो पढ़त है, नहीं तो रिजेक्ट कइ दियत है। आप चौथा मास्टर हुए, देखा है का हुअत है। आपसे पहिले तीन जनी बेचारे जा चुके हैं। अरे वो चाहे जितना सवाल जवाब करे, हमरे पास इतना डिग्री है ना कि सूर्य देव के पास उतना ना है। नाऊ के बार केतना अब्बे अगवई गिरी। हे कलुआ, कहाँ मर गए रे? आई थे मम्मी। कहाँ रह गए रे? कब से जौन मास्टर साहब यहीं बैठ के अगोरत हैं। मास्टर साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हमरे सामने पढ़े में एक एक लोग के बत्ती गुल्ल होइ जात है कि? तब्बे तो मास्टर साहब 3-4 दिन से लइटिए ना आवत जे तोहरे सामने पढ़ा हुई। देखा, मजाक तो हमें बिल्कुल ना पसंद है। तो सीधा मुद्दे पे आते हैं। सही कहो। हमार मुद्दा ई है कि हम 1000 रुपया महीना लेबे और हर पहली तारीख के हमार पैसा हमें मिल जाए के चाहिए एडवांस में। एडवांस तो हम ना दे पाए, हमार इंग्लिश कमजोर रहा तो हम इंग्लिश वाली मैडम का 3000 रुपया इकट्ठे दिए रहे, हम गणित वाले मास्टर के साथ भाग गई। एडवांस तो हम ना दिए भाई, पढ़ाओ को पढ़ाओ, ना पढ़ाओ को ना पढ़ाओ, हमार 3000 रुपया बुड़ गए। अच्छा ठीक है, 30 तारीख के दइ दिया किहो, ठीक है? नहीं, अबही ना ठीक है। काहे, अब का भवा? पहले हमार टेस्ट पास करो, जब पास कर पैबू तब तो हम पढ़ब। हाँ, सब जगह तो मास्टर लोगन लड़कन के टेस्ट लियथिन, यहाँ उल्टा है का? हाँ, हाँ, हमरे हियाँ उल्टा है। कबीर दास के उल्टा बाणी, बरसे पानी भीगे कंबल। अच्छा पूछो तो देखी तो का पूछत हो। हाँ तो पूछी थे, राका और साका दो भाई हुए और जौन उनके एक ठो मुर्गी रही, राका के मुर्गी के साका के घर अंडा देती, तो बताओ वो अंडा किए कर भए? अरे तो राका और साका दुई भाई रहिन, राका के मुर्गी गए साका के घर अंडा दीस, तो वो अंडा राका का भए। ये भए ना गड़बड़, भए ना गड़बड़। अरे अंडा ना राका का है ना साका का, मुर्गी दीस अंडा तो अंडा वो मुर्गी का है। अरे हाँ यार, हमारा तो दिमागवा ही नहीं काम किया। अब सुनो दूसरा सवाल। हाँ बताओ। एक हाथी गवा तालाब में, अब जौन है तालाब से बाहर कैसे आवा? तालाब में अपने पैर से चल के आवा। गलत जवाब, एकदम गलत जवाब। सूखा गए रहा और गीला होई के आवा, एकदम झक्के हो का? अरे साला, हमरा तो दिमागवा ही नहीं काम किया। तो सुनो अब तीसरा सवाल। हाँ पूछो। एक आदमी अपने हर बर्थडे पे 1 रुपया गुल्लक में डालत रहा है, तो जब वो 60 साल के भए तो गुल्लक फोड़ी तो ओमे निकरा खाली 15 रुपया। बतावा वो कैसे? अरे केहू चोरी कइ लिहिस होई और कैसे? अरे नाही मास्टर साहब, ओकर जन्म 29 फरवरी के भय रहा, 29 फरवरी 4 साल में एक बार आवत है। हम्मे यही नहीं आवे के चाहत रहा, इज्जत का थोबड़ा बिगाड़ दिया ये लड़का साला। चौथा सवाल। करो भैया। बारिश में मेढक बाहर काहे निकल आवत है? अब इहो कुल पता लगावे के पड़ी का? अब हम्मे का पता काहे के निकल आवत है? तो सुनो, अगर बारिश में तोहरे घर में पानी भर जाई तो तू बाहर न निकलबो? तो मेढक के घर में बारिश में पानी भरी आवत है, यही नाते मेढक बाहर निकल आवत है। हाँ, बात तो ठीक है, कहा थे लड़कवा। तो सुनो पांचवा सवाल। सुनाओ भैया, सुनाओ। थोरे थारे इज्जत बनी रही, लागत है आज यहाँ गमाई दिए के परी। एक आदमी जहाज से कूद पड़ा, उहो बिना पैराशूट के। अच्छा, बिना पैराशूट के? हाँ, हाँ, बिना पैराशूट के। और बच गवा, ओका कुछ ना भय, बतावा कैसे? पानी वानी में कूद गए होई, अब समझ में ना आवत है, दिमागे हैंग होई गवा है। हम बतावत हई, हवाई जहाज खड़ा रहा, वही पर से कूद पड़ा, वो बिना पैराशूट के, ओका कुछ ना भय। अरे हाँ यार, ये तो हमारे दिमाग में न काम की। अगला सवाल, एक आदमी के शुगर रहा, उन्हें डॉक्टर साहब मीठा खाए के मना कर दीन, अब वो आदमी मीठा बंद कर दी, सब का बतावा काहे? यहू सवाल में कुछ झोल झाल है भैया, ये बताए ना पाइब हम। अरे जा मास्टर साहब, अब उन्हें डॉक्टर साहब मना कर दीन तो मीठा खा बंद कर दीन। एकदम सिंपल सवाल रहा, वहू जवाब ना दे पाई। ऐसन है कल्लू ना, अब हमरे दवाई खाए का टाइम होइगा, अब हम जाइत है। खसक लियो भैया, नाही ती पागल कइ दिए। ऐसन है बाबू भैया बहिनी लोगन, मास्टर का स्थान मातो पिता से बढ़कर हुआ था। ई वीडियो आप सबके मनोरंजन के लिए बना रहा, एकर वास्तविकता में कौनो तात्पर्य ना है। रुक जा, रुक जा करेठऊ, अब्बे तुहैं बताइत है, दहिजरू पुतऊ, वे इतना बढ़िया मनई रहिन है, कहे रहिन कलुआ के 1000 रुपया बताइब, लेकिन तू हमें 500 दिहू, लेकिन तू करेठऊ जब केहू के टिकई देत तब ना। अरे छोड़ दे मम्मी, छोड़ दे, बरवा बहुत पिरात है मम्मी। करेठऊ, खाली यहर बहर यह गली बह गली घूमत हो, गोली गुंडी ये कुल खेलत हो, पढ़े लिखे में तुहार मन ना लागत, सोचित कौनो हिसाब से पढ़ लिख लेव, लेकिन नाही करेठऊ। अच्छा छोड़ दे मम्मी, बिहान से जाब। अरे अरे दखिनहा, छोड़ दा, छोड़ दा, मारे डरबू लड़कवा का। अरे छोड़ दे दखिनहिया, अबहिन उ लड़का हुए। हाँ, लड़की कहत तब तो मान जा, कितना देखा नीक के कहत है, कितना बढ़िया कपड़ा पहिनी है। जब बताई तुहाँ सबका कपड़ा जौन बहुत नीक लागत है। रहि जा, पहिले तुहरे बुलबुली उखाड़ दिया। हमार कपड़ा कपड़ा ना हुए, आज तक तुहरे मुँह से झूठहू ना निकरा तारीफ। अब उनका कपड़ा देख के तुहें बहुत बढ़िया लागत बा। पूरी बतिया तो सुनबे ना किहू। रुका तनी रुका, इहे त आज हम कहे हैं कि आज तू कितना बढ़िया कपड़ा पहिरे हयू। हाँ, हाँ, मम्मी, ये तो कही ना। आए, हमरा सुनम तो इहे है कि कितना बढ़िया कपड़ा पहिरे हई। ये जो खमवा बखरवा हमरा ना छोड़े जानत बाय ना, यही जैसे हम एकदम बहिर हुए तो चली जात हई। हाँ तो भैया बहिनी लोगन, आप सबन का ई वीडियो कैसन लाग, कमेंट बॉक्स में लिख के जरूर बतावें और निशा कार्टून चैनल का सब्सक्राइब जरूर से जरूर करें, ताकि जौन वीडियो अपलोड करी सबसे पहले आप सबके पास जाए। धन्यवाद भैया बहिनी लोगन।